बहुत रोज होइगा, अपने अम्मा से बतुआने नाही। अउ वनहू नाही फोन करिन, हमहू नाही फुर्सत पाएन। लाओ अच्छा देखी का हुअत है। आई, कब से घंटिया बाजत ही भाई, केहू उठावत काहे नाही ना? का जनी कहाँ है कुल घरे? का जनी हमार भौजैया जानबूझ के ना उठावती है। देखे भैया बहिनी, जब फोन करी थी तो हमरे भौजाई उठइहैं ना, और ओकरे बाद कहिहैं कि फोन नाही करती हूँ। अब अपने माई से बतियाए के हुए तो हम उनके लगे फोन करी, हमार my phone चलाए पउती नहीं। और उनसे कहबो किहन कि अम्मा हो तोहका हम एक ठी सादा वाला फोन दइ दी, छोटकनी जौन फोन होत है, ओहे तू धरे रहा कर अपने लगे। जब हम फोन करा करी या केहू करे तो बस खाली तू उठावे जान जा बस, और नहीं तो हम तोहका लायक फोन दइ दी, तोहका हम बताई दियब। कहत यहाँ, अरे भगतू बहिनी, ये सब हमसे ना होई पाए। का करी अपने माई का हम। अब एक बार लाओ और कइ के देख ली, जो फोन ना उठइहैं तो हम फिर ओकरे बाद करबो ना करब। आई भवानी परे जाए, चाहे फोन उठइहैं, चाहे जाए अपने चुल्हिया भक्कर महा लेनी, गुस्सा लागत है। जो कौनो बात बतुआए के हुए तो फोने न उठे। अब की हमार माई अगर फोन उठाई लीन ना या करवाई लीन केहू से, तो अब की हम कही देब कि माई हो, अगर तू फोन राखत हो तो राखा, नहीं तो हम तोहरे लगे कबो हम बतियाब ना। जा, तो तेल लगावे ना जाब। अरे, केका रिसियान है हो? के सतना गुस्सान है तू? अब बोले ना सलोनी के बाप, ठीक है? तोहरेन जाति कुल हुअत है, तोहिन कुल करावत है। अरे दादा, अब हम काउ कई दिहन, जौन हमरे ऊपर कोपाई गयो? कहिए से तुहसे कहत रहेन कि हमें नैहरे जाए के बा, नैहरे जाए के बा। हमरे माई बहिनन बीचन फोन करे रहिन, कहिन बहिनी चली आवा, कब मर जाब तब वो देखे, बीमार चलत रहथिन। लेकिन तोहरे इतना दरिया दिल बा तहार कि तू पसिजबा ना। अब बताओ, अब खेते के सगरो टहलू कई डायन, अब कौन तहार लढ़िया पछारे के परी बाय? ओ, त ई बात ये है। अरे भाग्यवान, बस इतनी बात ही ताई? अरे तू काल्हे चली जायू बस। काल्हे चली थी तू, काम लेके छोड़ी आई तोहरे नैहरे। और जितना दिन रहे के हो, उतना दिन अब की रही लेयू। हाँ, हाँ, हमका पता बाटे। हम चली जाई, तू वही तो चाहत है कि घरा से चली जाई। बस खाली टहल करे के टाइम पे हियाँ रही हम, और बाकी टाइम नैहरे हम रही। जौने तू हियाँ गुलछर्रा उड़ावा, कहूँ ये घरे, कहूँ वही घरे, हम कुल तहार जानी थी। तू बहुत इश्कबाज है तू। अरे दादा रे दादा, बतावा भैया, आप ऐसे वही, अब हम कवन गलती करेन? अब इहे आटे, मेहरारू का तिरिया चरित केहू न जानी पाए। जब भगवान हार गए तो हम तो मनई होई। जा दादा, बिना कुछ बोलेन जे एतना कुछ सुने के पड़त बा, तो बोलतेन तो केतना सुने के पड़त। का वो हरिया गुदगुदात हौ? जौन कहे के होए हमसे कहौ ना, वो हरियन का मंत्र पढ़त है? अच्छा, रहाई देउ, नैहरे वैहरे ना जाओ, रहाई देउ, यहीं रहउ तो ठीक है। और बल्कि हियाँ रहत ही तो हमरे फायदा रहत है, कम से कम बना बनावा दुई रोटी मिलत है, और नाही तो चली जाबू तो अपने हाथे छौंके भूजे के होत है। फिर कौनो टाइम बनाओ, कौनो टाइम भूखे रहब, और ये सब कपड़ा उपड़ा धोए देत ही, फिर वैसे गंधात रहबे हम। अब रहाई दियो तू जाए का। हाँ, हाँ, तोहर नौकरानी हुई ना, तोहरे गोड़े के हम जूती हुई, चप्पल हुई हम। तू जैसे रखबा वैसे रहबे। तोहर कपड़ा धोई, तोहर खाना पीना बनी, खेतन टहल करी, बूढ़ा बुढ़ऊ सेई, तोहर गदहरा सेई, कुल हमहिन तो करी। यही से तू ना जाए देता, यही से, यही से। लेकिन जाब, अब जाब नैहरे, अब काल्हे जाबे। आज तो रात होई गए, नहीं तो आज ही चली जाइत। अब काल्हे जाब, अब गेद गदहरा सब कहीं छोड़ के जाब। अब तू देखा भाला, ठीक है? अब देखी थी कैसे हुआ था। आहि रे दादा, ये तो भैवा कायो कल नाही न काव करी हो, परेशान है न मेहरारू से। भैवा, जो हमार वीडियो देखत होया, आ तोहरे मन मा कौनो विचार चलत होए ई सीन का लइके, त कमेंट बॉक्स में जरूर बताए कि अब हमें काव करे के चाही, इनका नैहरे जाए दी कि ना जाए दी, काव करी, ठीक है? बोलो, बोलो, काहे बोलत ना है? मुँह में दही जमी बाटे। बात नाहीं निकरती बा अब तोहरे, हैं? अब न बोल फूटे तुहसे। मम्मी, ए मम्मी, मम्मी रे। अरे मम्मी, कब से हम चिल्लाइत हैं, मम्मी, मम्मी, यही ठौरी हई तबो ना बोलत हौ। ले भइया, अबहीं तक का तो हमहीं बलिक बकरा रहेन, अब एनहू बलिक बकरा बने आइ गए। आइ गए भगवती धरू, आइ गया। बतावा, बतावा, तोहार कौन फरमाइश बाय? बतावा। अरे मम्मी, बहुत जोर के भूख लागी है, कुछ बने हुआ तो हमका जल्दी से दइ दिया, अब पेट में चूहा कूदत बाय। चूहा नाहीं, अब्बे सांप लोटे अब्बे, अब्बे ले बनवा पियला दोनों जने, बाप बेटवा, दोनों जने हमका अघुवाई दे है। अब हम ना बनाउब, जा। अब तो सोचन ला बने खवाई देबे, लेकिन ना, अब ना कुछ करब, जाओ। भइया, माहौल बहुत गरम बा, अब हम हियाँ से भाग लेई। अरे मम्मी, ये सब ना बोला, चाहे तू हमका दुइ झापड़ मार लिया, लेकिन खाना बनाई दिया मम्मी, बहुत जोर भूख लागी बा हमरे। खाना खाए के बे, जा अपने बाप से कहि दिया, जा, जा कहि दिया बने खवावे तुहैं, और नहीं कुल करिहैं। अब आज के बाद तोहार मम्मी मर गई, ठीक है? आज के बाद हमका मम्मी ना कहा। अच्छा ठीक बा मम्मी, सॉरी, तुहैं मम्मी ना कहब अब। अच्छा दखिनहा, खाना बनाई दिया, बहुत भूख लागी बा हमरे। अच्छा, तो अब तै हमार नाम लेके बोलबी? रही जा। अपने तो मम्मी कहेंगे, हमका मम्मी ना कहा, तो हम ऐसे कहेंगे दखिनहा। काहे मारे हमका? हम जाए तो आजी से बताए देब। जा, जा काटे बताई दे, जा। तोरे आजी पाजी के हम डराइत नाय, समझिस? जा बताई दे, जा। दखिनहा पकिनहा, दखिनही पकिनही, दखिनैया, ए दखिनैया। रही जा, अब्बे आइत हन, अब्बे तोहरे एक आध अब्बे फिर धरब अब्बे। अब्बे तू वही बिना भुखान है या।